बहिन बहिन नहीं आवत चाहत। बात सही है बेटवा, जाए दे, बाकी का करबे, गुस्सा थूक दे, जाए दे, लड़किया हो गए हैं, उहो तो अकेले अपने घरे के दू दू तीन तीन लड़किया पढ़त लिखत हन, छोट छोट लड़किया हन, संभारे के पड़न, नाहीं पहुँच, जिन पहुँचे, समझाइ दे ओका। अरे बिट्टी, यहाँ आवत है। आवत ही माई। आओ, बैठ। का भा माई? जवन भैया कुछ कहे, ओकर गलती माफ कर दो बिट्टी। अरे बिट्टी, ऐसा ना, ओकर टेंशन नहीं ले। हमरे गुस्सा लगा रहा ना, हमरे गुस्सा लग जाता, लेकिन हम तोहे कहे ना जात है, लेकिन का बताई, अब हमरे अंदर पूरा होते तोहरो गुस्सा लगे। भैया सही बात हो, लेकिन गलतियाँ देखा, जैसे माई हो गए। ना, हमें ना पता चला, तब हमरे जगह तो होता तो ना पता चलता, का तू आ जाता भाई, न पहुँचता ना। लेकिन बुढ़ऊ हमार बताए नहीं ना कितना बीमार है। लेकिन जान ले, भगवान कृपा से माई बच के, सबके मतलब का बताई, हमरा आत्मा जानता है कितना कौनो बात नहीं भैया, हो गई, तू जितना चिल्लाना, बड़वा भाई है, कोई तकलीफ ना है, सुन ले, कोई दिक्कत नहीं होता। और हम तो तोके कह दे, का कहे लग जाई, ना कह दे, हमसे कहूँ आज तक पैसा कुछ मांगबे ना किए, एक रुपये तक ना मांगे। भैया, राखी बंधन हो तो खाली भाई बहन प्यार बिताते हैं। हम एक फालतू, रुपया ना, हम तो कहूँ मांगो हम फालतू तोके कह दे है, हमरे गुस्सा लग गए, हम कह दे है, का बताई। चलो, जा बेटवा, इतना बहनी भाई में होत रहत है। कौनो बात नहीं। अच्छा, अच्छा। हाँ, हम जात है। अबे तो आए रहे, बेटी रहो आराम से, अच्छा दिन जब तक मन कहे। नहीं भाई, ज्यादा दिन न रुको, काहे घर के उबा ना है। हाँ, तो ऐसे लड़को छोट आई है। तो जात है, जो है वो मछली चार गोली साहब से लेते आई। अच्छा। गुलाब जामुन। हाँ। ए उनका भैया, गुलाब। हाउ जौन काउ रहा था, जौन रसम भिगो रहा था, इतना बड़ा बड़ा काउ कहा था, लवंग लता। लवंग, अरे बेटी, लवंग लता का बड़ी चीज है। और एक जो गोलका आवत रहा कि चॉकलेटवा नहीं आवत रहा, बड़ा रसगुल्ला नहीं लागत रहा, भैया वो नहीं है। चला ठीक बा, हमें लागत बाटे, उ कहत है का? इतना बड़ा बड़ा रहा भैया, गोल गोल रहा था, करिया करिया। चला ठीक बाटे, हम एक 2-2 किलो कुल पैक करा लेत हई। नहीं भैया, इतना नहीं, थोड़ के अरे खाए। खाओ, घर में है जाओ। नहीं भैया। कैसन भाई वाले ना प्यार भवा थे। नहीं भैया, ज्यादा ना खा, तबीयत खराब हो जाता। जानत है तू पता है पैसा लेबे ने। भैया पैसा नहीं तो का मतलब ओकर पैसा बदले मिठाई ले ले। अरे मिठाई खाए पिए, फल फूल कुछ ले लेते ना, हम ले आओ बेटी, तू ले जाओ। चला भैया, हाँ। जौन प्यार देबो वो ले लेते। माई, हम जात है। जा, जा। जात है, आओ भजन। जा। चला बेटी, तो खाना खाई। चल। चल। चल।